पहुँचे हैं, और हमार तीन पतुआ इतनी नालायक हैं कि अबहीं घरहिन महिया घुसरी हैं सब जनी। अरे अम्मा, चौका बर्तन कइ लेई, तो सबका चाय नाश्ता करवाए देई, तब वही लागे जाई। छोटका मझिला अबहीं सोते हैं, अब जब उन्हों दोनों जन का जगा लेबै। अरे वो नानी लोग अबहीं सोते हैं, हमरे घर मा केहू का उंघैया नाहीं पूर हुआ था, हाँ? 12 बजे भर सब सोवती हैं, हाँ, सोता डाए हैं ना भाई, जून होई गए। गाँव के मेहरुआ महुआ बीन बीन के लाए आइन अपने घरे, और ये नानी लोग अबहीं पघर पघर के सोते हैं। अरे राम रे राम, नासे बुढ़िया से बताए दिहन। भुन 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 ना करो मछियन के खान। हाँ, चौका बर्तन किहा बाद में, पहले जाओ महुआ बीन लाओ। अरे उन्हें चटकिलिया कहे नाई जनते हो कितनी हरामिन बाटे। हाँ, नहीं तो जाती सबके पेड़े तरका महुआ बीन लावत हिन, ओकरे बाद में यहाँ बेचत हिन, दुनिया भर पैसा कमा लेत हिन चोराए चोराए महुआ। जैसे तू सब नानी लोग जनता नाहीं हो कि चटकिलिया कतनी चोट्टिन बाटे। हाँ, मारे दिमाग खराब के हो तू सब जनी। अब चुपाई मार के चली जाओ यहाँ से। अच्छा ठीक है सासू अम्मा, जाए तो पहले महुआ बीन लेब, ओकरे बाद में चौका बर्तन करबे। हम यही कहते हैं अम्मा कि चाह बनाए दे, पी लेती, तब वही लागे हम जाइत, नहाए धोए ना आए हैं। हाँ नानी, तुहा इतना नहीं पता है कि बिना नहाए धोए रसोई में नहीं जावा जात है, और बिना नहाए धोए तार सबके बनावा हम पीबो करबे। तो ठीक है सासू अम्मा, तो हम जाइत है, जाई छोटके मझिली के यहाँ गोहराई ले और फिर चली जाबे, और तहाँ जोन मन के तो खाए लियो मंगाए मंगाए का, और का। अरे बहिनी, पुरखा पुरनिया पेड़ लगाए लगाए के मर गए, और इन्हें नानी लोग के यहाँ कौनो कदर ही नहीं है। सोचना कुछ महुआ बटोर लेबै अबकी, तो थोड़े थोड़े फिर बिटियन के घरे पहुँचाए देबै, और फिर जब मन के ठोका ओका खाए के है तो भिया के बनाए डारा करबै। लेकिन ये नानी लोग तो लागत है कि कुल चोरवाए दे हैं, तनिको ना आए घर मा। अरे कहित ना तो अभी तक जाती ना, हाँ, वही महुआ चुई चुई के सुखाए जात है, और आधा तो गौवा में मेहररुआ बीन ले जात है, लेकिन ये नानी लोग घर मा अभी तक तनिको महुआ बीन के नाहीं लाए पाइन है। ए, का करत हो मालिक? अरे काव करबै? हाँ, बम्बई में यहाँ बैठा हन, बनाइत खाइत है, यहाँ मेहरारू थोड़े ना हइन कि बनाई के दे हैं। अरे जाइत है नहाए, ओकरे बाद में यहाँ बनाइब खाब, ड्यूटी जाबै। तुहा सबका का करे के, कोनो काम धंधा थोड़े ना है। अच्छा, जब से हमसे सोए के उठित है ना, तब से हाथ नाहीं रुकत है, काम पर काम, काम पर काम। तोहरे माई जौन है ना, बैठे नाहीं देतिन है, झउआ भर काम अढ़े रहती है, दौड़ाए रहती पूरा दिन फिरिंगे समय सबका, नाचित है गन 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 उनके इशारा पे यहाँ। हाँ? अच्छा ठीक है, फोन धराओ। हाँ, हमें बतुआए के टाइम नाई है, भिनौ के उठ गई है, फोन लगाए के बैठ गई है। हाँ, नाहीं तो चलो तू अपन काम करो, हमहू काम करी। चली, हमें ड्यूटी जाए के देर हुए नाहीं तो। का करी मालिक, जब तक हम तुसे तनिका भर बतुआए नाई लेत है ना, तब तक हमार जियरा नाई मानत है। और पूरा जान जाओ कि दिन खराब चला जात है, नीक नाई लागत कुछ। यही मारा फोन आ कइ दीथे सुबह उठ के तोहरे लगा। चलो नीक भव बहिनी, कम से कम मझली जाग तो गए। हाँ, जगाव तो न परे वका। अरे मझली, अरे हे मझली। देखो भौजी आई गई तुम्हें बुलावे, फोन रखो और जाके सुनो भौजी काउ कहती हैं। अरे ई मजाल नाई है कि केहू अपने मर्दे से तनिका देर बैठ के बतुआए लिया है। हाँ, जैसा भिनौका हुआ था तैसे आके फाट परत है, मझली मझली करता है। अब बड़की जीजी बर्तन चौका होई गए? करे, कैसे भिनौका उठ के बतुआए लागी रहा? और ई बताओ तहार जेठानी हम हुई कि तू हुआ हमार जेठान? अरे बड़की जीजी, जेठान तो तू ही हुआ हमार। अरे बड़की जीजी, हम मानित है कि तू तनिका पहले उठत हो और हमें तनिका भर देर हो जाता है उठे में यहाँ, तो का अपने मर्द से हम बतुआबो ना करी? हमार मर्द हमसे इतना दूर रहत है और तहार मर्द तोहरे लगे रहत है, तो तू नाई बतुआती है भिनौका उठ के। बड़की जीजी, हम जानी थे कि तू बर्तन मजबो तो हमें चौका लगावे के है, हमें काम ना समझाओ आए के, हाँ नाही तो। एक बात बताई मझिला, जब कुल बात समझ लियो नीक के ना, तब बोला करो टिपिर टिपिर। और तू सब जानत हो कि तुम्हारे सबका काम में धंधा टाइम कभो अढ़ाई तो नहीं है। अब हम सारा काम धंधा कर डाले थे, चाहे तू सब 11 बजे उठो चाहे 12 बजे उठो, तुम्हें सबका चाय हो नाश्ता बनाए के दे दीत है। हाँ, हमें कोनो मतलब ना है, तू सब चाहे जब उठाओ। तो का करे आज गोहरावे चली आयो बड़की जीजी तू? आए ना तू सबका जगोही, लेकिन ई चौका बर्तन करे टाइम नहीं। तो का करे गोहरावे आए रही हो? सासू अम्मा कहना कि जाओ तीनों जनी महुआ बीन लाओ। हाँ, पूरे गांव का मेहरवा बीन बीन लिहा जाती हैं अपने पेड़ तर के महुआ। हाँ, नाचन तो सबका जगावे चली आयन। सासू अम्मा कहे पठा दे तो लइका मुंगरी होते ना झोरते अच्छे के तुम्हें सबका। हाँ? अरे बड़की जीजी, माफ कर दो, माफ कर दो। हाँ, हम जानी कि चौका बर्तन करे ताई गोहरावे आयु है। पहले बताए हो तो बड़की जीजी कि महुआ बीने जाए के है। हाँ, तू का करे मत बोली तू। ऐसे बताओ मौका दे तू ना, तब बताई तुझे सबसे। जब पहले पकड़ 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 की आयो, तो हम का बताई तुमका? ये हमार बड़की जीजी रिसियाओ ना, माफ कर दियो। हम जानी ना कि कामे धंधा ताई जगावे आयु है। बड़की जीजी तहार छोट बहिन होई, यही में न करो बड़की जीजी, रिसियाओ ना। हे बड़की जीजी, हे नाश्ता वास्ता बनाए हो कि नहीं? ये देखा तू बहिनी, ये हमार छोट देवरान हुए। अरे इनका सबका जेठान हम ना हुए, ये सब हमार जेठान हुए। नाश्ता मांगत हिन हमसे। अरे भाई, कहाँ नाश्ता वास्ता बना रहा? बर्तन वर्तन मांजी तब तो ओकरे बाद में यहाँ तो नाश्ता वास्ता बनाइत। तो सासू अम्मा आ गई, वो चिल्लाए लागी कि जा महुआ बीन लाओ। अरे बड़की जीजी, नाश्ता पानी कुछ बना होत, खाए पी ली, तब वही लागे जाइत। अब भूखे पेटी बताई दियो कि महुआ हुआ बीन पइबे, जियरा ना लागे तनिका। अब बड़की जीजी जब लौट के आई, तब यहाँ चौका बर्तन करी और खाना बनाई, तब जाए के तनिका भर खाई। हाँ, बड़की जीजी हमार तो मने ना लागे तनिको भूखे पेट। अरे आओ नहीं तो का, जब लौट के अइबो तब करबे करबो, कहिया होटल खुला है कि पहुँचबो तैसे मिल जाए, खाए लेबो। चलो, अब मिनमिनाओ ना हियाँ खड़ी होइके, चलो महुआ बीन आए। अरे बड़की जीजी, छोटका अबहीं ना उठिन? अबहीं कहाँ उठिन? चली उन्हों कहाँ जगाई। जब से हमार बियाह भवा है, ये घर मा आयन है, तब से यहाँ जान जाओ काम करत करत खटान जाइत है। हाँ, नाहीं तो जान पड़त है कि जैसे हमार लोहे के शरीर हुए, लोहे का है। चला बे, ऐसे भनभनाओ ना खड़ी होके, जौन बहुत लोहे के शरीर बनाए है उ, हाँ? सब नाई खट गवा, तू खट गयू। बड़की जीजी जौन है, नासे पकड़ पकड़ करा करती हैं। यही भतार काटो की जाति हम्मे सबका ई नासे में काम धंधा करे के परत है। यही अगुआन रहत ही हरदम। हेलो, हाँ कल्लू बाप, बोलो। अरे मलकिन, कल्हियाँ गए रहन बजारी, तो हुआँ से कटहर लइके आयन हा। ओके सब्जी कौन मेर बनत है, हम जनते नाय हन। अरे, जब घरे रहन, तब तोहरे हाथे की तो बड़की भौजी क हाथे, तोहरन सबके हाथे क बनावा खाए हन, और जनतो नाय हन, देखेन नाय हन कि कौन मेर बनत है। अरे कल्लू बप्पा, कौन मेर मन है खाए के कटहर के सब्जी? जूस वाला कि सूखा? अरे मलकिनिया, उहै वाला जौन झोर झोर बनत है। अरे मालिक, तो एमा का करे खाए? ऐसे कटहर के ओकरे छोट छोट काट डारो, ओकरे बाद में यहाँ तोरे लगे कुकर है, कुकर ना, वही में यहाँ धई दियो, एक सीटी आ जाए, ज्यादा पकायो ना कि ज्यादा गलाए दियो का। अच्छा, अच्छा, कुकर में यहाँ धई के एक सीटी लगाए देई। हाँ, हाँ। फिर का करी? अरे कल्लू बप्पा, ओकरे बाद में यहाँ तोरे यहाँ मसाला वसाला तो होबे करे रेडीमेड वाला, हाँ? वही कुल अपन जौन जौन जैसे सब्जी में यहाँ कुल मा डालत हो, वैसे वहू में यहाँ डाल के और बढ़िया बनाए डारो सूखी सब्जी और का। बस ये अंतर यह है कि तनिका ई थोड़ा चटक के और बनत है, तो लहसुन वहसुन पीस के डाल दिहो और हरियर मिर्चा उर्चा काट के डाल दिहो और बढ़िया तनिका तेलो ज्यादा लागत है, तो थोड़े तेल ज्यादा डाल दिहो, बस मस्त चटकारा बन जाए, खाए लिहो। अरे कल्लू क अम्मा, ई तो बड़ा आसान रहा, हमें तो पता ही ना रहा कि यही मेर बनत जैसे सब सब्जी बनत है। अच्छा कल्लू पप्पा, जब बनाए हुए हो ना तो वीडियो कॉल करके हमहू देखायो, देखी कौन विधि बनाए हो तू, कौन मेर लागत है देखे में। अरे मलकिन, अब वीडियो कॉल करके देखाई जौन से तू नजरियाए दियो, हाँ, जब अइबे ना तो तू कहाँ बनाए खवाए देबे, का करे वीडियो कॉल करके देखाई। अच्छा अब रखित है, हम जाइत है ड्यूटी, हमें बहुत देर हुए नाई तो। ए छोटका है, बतिया होई गवा हुए ना, तो हमार तो का बात अब सुनाओ। अच्छा, कल्लू पप्पा, अब धरी था फोनवा, लागत है ना कि मझला जीजी आए गईन। ए बड़की जीजी, मझला जीजी, तू दोनों जनी आए गए हमें जगावे। हम तो आज सो के रवे उठ गए नहा। वहाँ सबका तो कोनो चीज का ख्याल ना है, चौका बर्तन रोटी सोटी सब परा रहा है, बस खाली उठ के फोनन पे लाग जाओ। हेलो कल्लू बप्पा, हेलो चिंकी बप्पा, हेलो पिंकी बप्पा। हाँ? अरे बड़की जीजी, तो तू है ना ई सब करे के ताई? आखिर बड़े जने तोहे सथवे तो रहते है, और हमरे सबके मर्दे दूर दूर रहते तो हम सब बतवा लीत है। का करी, बतवाहिन से हमार सबका दिन पार हुआ था। अरे बड़की जीजी, अब भिन्न होकर फोन ना करो तो कल्लू बप्पा रिसिया लागत है कि आज फोन ना की, हाल चाल ना लिहू। जानते हो कि दिन भर में चार चक्कर फोन करते, का होता का ना होता। और हमारा सबका खाना पानी बिना चल जाए, लेकिन बिना बतवाए चलता नहीं है। अच्छा ठीक है, तहार तारीफ चालसा खत्म भवा ना तो हमार सबके सुन लियो अब। हाँ, हाँ, बोलो मझला जीजी, का हुआ है? हे बड़की जीजी है, नाश्ता वास्ता बन गए कि नाई? आज हमें तनका बहुत देर होई गवा, बतवाए में बाजी गए ना। हाँ, हाँ, बन के धाय उठा है, जाओ ले लियो। हाँ? का बना है बड़की जीजी? कुछ नाई बना है, चलो झउआ उठा और चल के महुआ बीनो, जब लौट के आया तो चौका बर्तन किया, फिर चाय नाश्ता बना, तब खाए और पियो। हाँ? ई का कहतू बड़की जीजी? का होता जोर से चौका ती है? हर साल तो जावा जात है महुआ बीने। हाँ, तो अब क्यों चला खाए? अब की महारानी होई गई हो का? अरे ना कहता बड़की जीजी, हर साल जावा जाता तो अब क्यों चला जाए? लेकिन खाली पेटे नाई मन कहत जाए कहिया, मने ना लागे। ए भाई, जवन तू कहियो है ना, यह एकदम बतिया हमहू कहन ना, लेकिन अब का करी? जब चाय नाश्ता तैयारे नाई है, तो वैसे चलहिन का परे। तो सबसे इतना बताए दिया ना, तू सबका चले को तो चलो, और नाई तो ही बैठी रहो, चाय नाश्ता अगुआरो, हाँ? ई ना कहे के रहा कि नाई बताए, सासू अम्मा जानी गईन कि तू सबसे बताए दिया, बस होई गवा। चलबो कि ना चलबो? हाँ, नहीं तो यही खड़ी रहबो। अरे काहे ना चलबा? हमरे पटीदारी में तो तू सब जनी मरिन जाती है। तो रहा दे, तू ना जाओ, तू घर में चौका बर्तन कर लिहा, खाना पानी बनाए डारो, गोबर पानी कर दिहा, और हम और बड़की जीजी जा बीन लेबै, तू यही घर में रहो, करो काम धंधा। नहीं, नहीं, हमें नहीं मंजूर है। चलो, सब जनी जब लौट के आइबो, तब बराबर अपन अपन हिस्सा के काम किहो, हम अकेले काहे खटी घर में। हाँ, तब ठीक है, उठा जाओ और चलो पेड़ के तरे। तो कैसे हमें पट्टी पढ़ावत रहीन कि घर के सारा टहल कई डारो। चली चौका बर्तन करी, ओकरे बाद में यहाँ चाय नाश्ता बनाई, फिर खाना बनाई, गोबर कंडा करी। हाँ, अकेले मर जाबे कि रहबे? और सबे जइहा मजे में यहाँ दुई झउआ महुआ बिनिया चली आई हैं। ये सब हमार जेठान हो तो का भवा? का कौनो हम बऊ रही हैं? हम इनके जेठान होई, खाली ये कहे कहीं हमार जेठानी हैं। चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, बड़की जीजी के महुआ चोराए लिया जाए। हाँ? अरे बहिनी, बहिनी, जब चोराइ लेव मउहा तो कौन जरूरत है खरीदे कइहाँ? अरे बहिनी, पूरे गाँव के मेहरुआ ना 4-5 बजे उठ के बीन ले जात ही अपने पेड़े क मउहा। और ई मोटकी के ना पेड़े क मउहा ऐसे सारा दिन परा रह जात है। कुल अतनी आलसी हैं देवरनिया जेठनिया कि अबहीं तक नाई देखाए परिन है, तो हमहीं नाई बाजी मार लेई है, नाहीं तो का करना से पराई झुराए। बहिनी, मारे मउहा के पेपच भय है, देखत हू कैसे बिछावा है। अब यह लंगिया से शुरू करी बीने के पहले। चोराइ लिया जाए, हाँ चोराइ लिया जाए, मोटका जीजी के मउहा चोराइ लिया जाए। अरे बीन बीन मउहा बटोर लिया जाए, हाँ बीन बीन मउहा बटोर लिया जाए। अरे बेच बेच पैसा कमाइ लिया जाए। हाँ, बेच बेच पैसा बटोर लिया जाए, हो मोटका जीजी के मउहा चोराइ लिया जाए। नोच लिया जाए, हाँ नोच लिया जाए, चटकीला के खोपड़ी के बरवा नोच लिया जाए। हाँ? नोच लिया जाए, हाँ नोच लिया जाए, चटकीलो के खोपड़ी के बरवा नोच लिया जाए। अरे दर्शक भैया बहिनी लोग, तू सबे बतइबो नाई किहो कि मोटका जीजी देवरान जेठान सब जनी आइ गए। अब तो भय हमरे जीव का आफत। अरे बहिनी, छोड़ दियो हमें, हम जितना मउहा बीने हैं सब लइ लियो, लेकिन मारो ना। अब कहते तुहे हम छोड़ देई, आ? छोड़ देई तू का हम सब है? अरे कौनो चीज छोड़ी हुआ हमरे सबके खेते पाते का, जौन तू चोरायो ना हुआ? हे मझली छोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे। जौन बीने है ना ओका लइ जाए दियो, कौनो बात नाई है। सासू अम्मा से ना बताओ ना तो हम सबका कचरिया है, हाँ, नहीं तो, और जाए दियो। का कहतू बड़की जीजी कि सासू अम्मा से ना बतइबे? अरे जौन चट्टिनिया है ना, यह जाए पूरे गांव भरे में हल्ला कइ दे। पहले चोराए, ओकरे बाद वहाँ प्रचार करे कि हम तो फलाने खेते में का, फलाने के पेड़े में का महुआ चोराए लाइन, हियन चोराए लाइन, तियन चोराए लाइन, और हमें केउ पकड़ियो नाई पाए। और फिर गांव भरे में फैले, और ओकरे बाद में सासू अम्मा के लग तक पहुंच जाए। फिर सासू अम्मा तो हम सबका छोड़िहैं, अच्छे का कुटिहैं हम सबका महुआ क ताई। हाँ? एक नकटिनिया का कब्बो आदत न जाए चोरावे वाला, ये ऐसे का ऐसे रह जाए, चाहे जतना एकरे जाति हम सब बोली जाब। हाँ, ना जाए हमार आदत। हाँ, जौन तू सब करे को तौन कइ लिहो। जब कही था कि जौन चोराए हन, उतना महुआ लइ लियो। हाँ, तो का हमार जीव लेवा तू सब है? देखा तू बड़की जीजी, देखत हियो, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी करत है ये चटकिल्लाऊ। अरे महुआ तो चोराए ना, कौनो तोहार सब सोना चांदी तो चोराए ना लिहन है कि मारे डारत हियो हम्मे। ओ बहिनी, चटकीला कम नाई है, हद पार कइ दियत है। एक तो बिना पूछे जांचे सबके मेढ़े डाढ़े चली आवत है, चोराए ले जात है, और ऊपर से ई बाजत है हमसे सबसे। हाँ तो चटकीला का हम मुँहे मुँहे फोरे डारी थे, खूब कचर बहिना अच्छे का है। हाँ मझला जीजी एकदम सही कही, आज ना अच्छे का जब कूट दीन जाए ना तो इनका आदत छूट जाए, जौन मेढ़े डाढ़े सबके पहुँची रहती चोरावे ताई। अरे बड़की जीजी, का होई गवा? हमरे तो बहुत जोर से डर लागत है। चटकीला जीजी, का होई गवा? आय, आय, मुड़ी उड़ी तो इनके एकदम से उठ गवा। और दतवा देखो बड़की जीजी, दतवा देखो, किस बाय है पूरा। अरे बड़की जीजी, हमें तो लागत है कि चटकीला जीजी चुड़ैल हो गई, चुड़ैल। तो फिर सीधे सीधे बताओ कि हम्मा महुआ ले जाए देबो घरे कि ना ले जाए देबो? हे बड़की जीजी, हे कह दे पूरा महुआ ले जाए, और लेकिन यहीं से डोली जाए बड़की जीजी, बहुत जोर से डर लागत है। अरे बड़की जीजी, हम तो कहते कि चलो घरे भाग चला जाए, देखत है इन्हें देखे डर लागत है। क्या देखो बड़की जीजी, देखो दतवा तो इनका। हे बहिनी, बिना महुआ लिए घरे चला जाए ना तो सासू अम्मा रिसियाई जाई हैं और बहुत अच्छे कुटाई करी है हमार सबके। हे बहिनी, कह दे कि जौन ये महुआ बीने है लेके जाए और जौन परा है ना हम सब बीन लीन जाए, इनका महुआ ना लियाबे हम सब, कह दो बहिनी जाए यहीं से आए। अरे बड़की जीजी, हमार सबके हिम्मत ना है, तुहिन कह दियो। अरे बहिनी, का हिम्मत कहूँ से लावे है? हाँ, कहीं ना देती है कि महुआ लेके जाओ, वो तो चाहते हैं कि हम महुआ जौन बीने हैं लेके चली जाई। ना, नहीं बड़की जीजी, तुहिन कह दियो। जल्दी से बताओ, महुआ ले जाई कि ना ले जाई? कि तुहई सबका नोच डारी? अरे ना, नहीं बहिनी चटकीला, तू कुल महुआ ले जाओ, हमें नहीं चाही। जौन परा है वो बीन ले जाओ तू। आई गई लाइन पर। बहुत जल्दी लाइन पर आई गई। अरे बड़की जीजी, हाली से भाग चलो, हमरे तो हिम्मत नहीं है यहाँ ठाड़ हुए का। बौरानी हो तू सब है, अगर डराए भाग जाबो ना तो ई रोज आए हमें सबका डरवाए। कह दो कि अपन महुआ लेके भाग के जाए यहीं से। अरे बहिनी चटकीला, तू तो हमें छोट बहन के समान ही है, जौन कुल बीने है ना, कुल बटोर ले जाओ, हम सब दूसर बीन लियब। तब फिर ठीक है, हम जाई तो अपन महुआ लेके। जा, जा, जा बहिनी चटकीला, भाई तोरे घरे रोटी पानी बनावे कुल परा हुए, जाओ हाली से जाओ। अरे मोटका जीजी, काहे टेंशन लेते है, वो हम जाइत है। हे बड़की जीजी, हे तनका झाँक के देखो तो कि गइन कि नाई गइन, कैसे हमार हिम्मत नाई है, जब वो चली जाई है ना तब हम बीन पाइबे। हाँ बहिनी, वह गई तो, अरे वह दे हुआ के पहुँच गइन। अरे बहिनी, चटकीला चुड़ैल कैसे बनी गए? हे बड़की जीजी, का चटकीला चुड़ैल हुआ है? हाँ बहिनी, चटकीला तो नाई लागत ही, चुड़ैलिया यस लागत रही हुआ है। अरे देखियो बहिनी, देखियो के ड्रामा किहेन, नहीं तो मोटकी ओटकी हमें खूब कुटतीन बहिनी, महुआ छोड़ लेतीन, मरबो करतीन हमें। अरे हे बहिनी, तू सब ई ना जानो कि हम सही मुच के चुड़ैल होई, खाली ड्रामा किहेन ना, ड्रामा। अरे हे बहिनी, अब पहुँच गए हम अपने घरे, चली तनिका महुआ वहुआ फैलाए देई अब। अरे बड़की जिज्जी, अबहियो हमार जियरा धक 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 होत बाय। देखियो ना रे बड़की जिज्जी, के बतीसी निकाले रही, बड़ा बड़ा दांत रहा बड़की जिज्जी उनका एकदम से। अरे बड़की जिज्जी, हमें तो तनिको समझिन मा ना आवत है कि का होइ गवा उन्हें अचानक से कि जुरते चुड़ैल होइ गईन। अरे हमें तो लागत है छोटकी कि ये चटकीला ना हुआ, इच्छाधारी चटकीला हुआ है। हाँ? इच्छाधारी चटकीला, ई का हुआ बहिनी? हाँ मझिला जिज्जी, इच्छाधारी नाग नागिन तो सुनन हा, लेकिन चटकीला चुड़ैल इच्छाधारी ई तो नाहीं सुनन हा, पहली चक्कर सुनित है। हाँ बहिनी, इच्छाधारी नाग नागिन हमहू सुने हैं, लेकिन इच्छाधारी चुड़ैल तो आज हम पहली बार सुनित है। अरे बड़की जिज्जी, हमार मतलब है कि जब उनका इच्छा कहत हुए तो चुड़ैल बन जात हुइहैं, जब उनका इच्छा कहत हुए तो चटकीला बन जात हुइहैं, तो इच्छाधारी तो भइन। तुम्हें का लागत है बड़की जिज्जी? हे बहिनी, मझिला के कहे के हिसाब से तो सही बात है, इच्छाधारी चटकीला होबे करे, हाँ नहीं तो। तो बहिनी भली हाल से बीन लियो, नहीं तो सासू अम्मा अइहैं, कुटबो करिहैं हमें सबका। अरे बड़की जिज्जी, कहो, दिन होई गवा रहा तब हम सब आवा गए, नहीं तो चटकिलियो तो आज मार डालती हमें सबका, जो 4 बजे पछलहरा उठ के आवा जात तो, हाँ नहीं तो। अरे बड़की जिज्जी, बहुत जोर हमें डर लाग है बहिनी। हटाओ बहिनी, हाँ हाली हाल बीनो, नहीं तो सासू अम्मा अइहैं अब्बे डरवाई देही। हाँ बड़की जिज्जी, सही कहती है यू। हाँ, चटकीला से तो बच गवा गए, लेकिन सासू अम्मा से ना बचा जाए। मामी लोग, तू सब यहीं बिताई देबा आज, आए घरे ना चलबाओ? अरे सासू अम्मा, तू हिया? का रे मोटकी नानी लोग, आए घरे भाई चौका बर्तन सब परा है, ना चाय बना है, नाश्ता बना है, ना खाना बना है, तू सब आज पूरा दिन यहीं बिताइबे है यू, आए घरे टहलिया क्या करे? अरे सासू अम्मा, पहले सुनो तो बतिया, हिया कौन कौन ड्रामा भवा है। हमें कुछ ना सुना का नानी लोग, हाँ नहीं तो। तू सब भागत है नानी लोग, हम ना दौड़ पाइबे का तोहे सबके अतना? का समझत हो, हमें कमजोर जानती है यू? अरे सासू अम्मा, हिया जानते नाहीं का भवा। अरे बहिनी, चटकीला का नौवा ना ले सकित है, जो चटकीला का नौवा ले लेब ना तो हमार सबके और भलमानसी बिगाड़ दे बुढ़िया। है कहिए बहिनी बूढ़ा कि तू सब है सबेरे सबेरे अउते नाहीं हो और दुनिया भर के मेहररुआ आवत ही, बीन लेके चली जाती हैं अपने पेड़ तर का मऊहा। जब से तू सब आए तब से ये मऊहा ये झउआ में ना धरी है, ये नानी लोग पता नहीं यहाँ काव करत रहीन बैठ के। हे मझिला जिज्जी, ये बताए ना देती हो चुड़ैली वाला बतिया। अरे नाहीं नाहीं बहिनी, हम ना बताइबे बूढ़ा से कुछ। तो बताओ खुद तो बड़की जिज्जी ना बताए होती अब तक, है नहीं तो। अरे सासू अम्मा, पहले हमार बतिया सुन तो लेती हो, काव कही बहिनी? अरे छोटकी, भाग चल, ना तो हमार सबका खैर नाहीं है। हाँ भाग हो नानी लोग, अब बताए तो तहार सबका है। अरे भाग गई भतार काटिन, कहाँ जाबा तू सब बच के? आखिर घर लौट के तो अइबा, तब तुहे सबका बताइब हम, अच्छे के कूटब आज तुहे सबका। हाँ? तो हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका वीडियो कैस लाग कमेंट करके जरूर बतायो और हमारे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। सागर पांडे भैया हार्ट वाला इमोजी भेजे हैं, तो सागर पांडे भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे ये वीडियो देखे के लिए, हमारे वीडियो पर कमेंट करे के लिए। ज्ञान चंद भैया हमारे वीडियो कमेंट किया है, तो ज्ञान चंद भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो देखे के लिए, हमारे वीडियो पर कमेंट करे के लिए।